बतावा ले, एक बिन्नही का हम खेते में गयल है, आलू खनत खनत ई बेला भल बटाई गयल, एक खे पतोह है। नाहीं कहे कम से कम बुढ़िया के पनिया ही पहुँचाए देई। हाँ, कुल आलू छोड़े ही, इतना लेके चलत है ला, वही घरे धरब, देखी कहाँ हई। अरे, इतना पतोह मन के बड़ी हो गई, कम से कम पुरनिया के तो खियाल करे के चाही। अरे मोरे राम हो राम, आलू लियावत लियावत थकाई लग गल है। अला ला कुराई देत है। ये सब है खाली बड़का बड़का आलू बीछ बीछ खइहें, छोटका केहू तो उतरी न। इतना बढ़िया आलू ये सब हमरे होइ गल है न कि का बताई। होइ गल एक ठे पतोह जवन हियो, पता नहीं कहाँ गइल है। हाँ, बोलाई का करी। ए दुल्हनिया, दुल्हनिया रे, अरे पता न कहाँ उफर परि गई। अब बतावा, अइला पे लोटा पानी ना दियात ह। अरे कम से कम ना कुछ रहत, नमकवा दे के पनिया देहले होती। हैं, बारे पतोह, बारे जमाना, हे भगवान, कवन पतोह देहला? खाली एके पतोह हमरे बा। हमरे बनी बुढ़ा त परवस्ती करी, का देई, का परवस्ती करी। बारे पतोह, बारे। का हो, का बोलावत हू अम्मा? कहाँ रहलू बहिनी तू? घरवा रहे तो कब है? अरे घरवा रहलू त ना जानू कि सबेरे के हम गल है खेते बारी। हाँ। तो लोटा पानी पहुँचा देले होतू। दे ले तब एक लोटा पानी। हाँ, तब घरे अइबू त कहबे करबू, लोटा पनिया लइके आए। ना जरूर बुढ़िया वहीं मर न गइल हो त वहीं में तब का हो? नहीं मर जाबो, नहीं मर, जवान हो तू, ऐसे कैसे मर जाबो? अरे जवान है, कुम गल सब नहा जा, तू अच्छे अच्छे मर गए। का अगले मर गए हैं? हाँ, वह मुँहवा तो ऐंठल खाए, ओठलाई लगा ला, हार पाइल। हाँ। करे कत्तो जात ही का सज बज के, पतोहिया? नहीं, कहाँ जाई? हम्मा तो लगत है तो सज बज के कत्तो जात ही। हाँ? हाँ, जाई, हम जाई, एक लोटा पानी ले आई। का पानी लेबू? रहा त चाहे कुल आलुआ बीन के बड़का बड़का, एक कोरी धर दे तू, नहीं जब ओरी पड़ोसी, गोदिन पड़ोसी इहाँ देखिए ना, इहन के बड़ा आलू भर है। चलू। ठीक, ठीक है। और ये देखत हऊ, अकेला करत करत हमार यहाँ हाथ गोड़ पिराई गल, थकाई लग गल। अरे तनी यार, अपने समझ कुछ काम कल कर पतोहिया। अरे का समय पर बात कर ली, कोनो होबे, कोनो होबे, देखी का होई। अरे कहिया होई? कहिया होबे करे? अरे तो देख देख काम कल करा, मतलब कि सास मतलब बाहरे गइल त हम भीतर रहिल त मतलब आरी बगले से काम कल करा। अउ घरे में के चाटे देखू बढ़िया बढ़िया त लेके चल देई कि बहुत नीक आलू है। आ ऐसन आलू केहू क्षेत्र में ना है। अरे बतावा, काम कर ले तू? अरे आलू खेते गल, तोह बतौले रहे, तोहरे भुल्ला धइले रहन। हमर ध्यान ना भेल तब। हाँ, तोहरे का ध्यान रही, खाए लेबू एक थरिया खाए लेलू, चाहे अब खाए, चाहे भवानी के भक खड़े जाए। भवानी के भक्का में तू जाबे कर। हाँ, तू तो मनावते हो कि ससुर मर जाए कैसे। और का? हाँ, यह मनावत हो कैसे हम मर जाए और तू चैन से रहा, जिया, खा, ऐश करा। हाँ, अपने मन के आवा, अपने मन के जा, न के तुहाँ बोला वाला, न के तुहाँ डोला वाला। डर लाज त हइये ना तोहरे है। हाँ, हमरे कौन लाज रही, तोरे बड़ा, तोरे लाज तो हइबे है। कवन तोर माई सिखाए सहुरे, यह सिखौले हो तड़ा तड़ बाजे बदे। और का? हे भगवान, सास दुश्मन रहा, पतोह न मिले बहिनी एक्के। हाँ, सास दुश्मन रहा, भले कुछ मिले। अच्छा, सास दुश्मन रहा, पतोह मिले। और का? अरे मोरे माई, हम तो जियता, मतलब न जियता ही बनत बा, न हम्मे मरता ही बनत बा। का मने खोपे खाली जिया से जिया रहा, किताब। हाँ, चल, हट, हट। कहत बा जिया, नहीं तो मर जा। हाय मोरी माई हो माई, हे भगवान, हम्मे उठा ले जाता भैया, अब हाँ ई दुख बा। और बुढ़ाप त कवन दुख हो बतावा, करे पौर के खाए के ना देत बा। हाँ, कहत बा मर जा। अरे हमरे बाप हो, करे कवन सिखाए, कवन सवतियन के संग धरी है रे, त सिखैला की। कौन सिखाई सवतिया? हाँ? कौन सिखाई? अरे कौन रड़ाई आइन हम ना रहे त तुके पढ़ाई उढ़ाई गई न का रे, तैसे बाजे लागी। हाँ? तुम पकड़ा हो का के मैं क्यों छिकाई? हाँ, देखा, हमें लागत हमार कौनो घर फोरी न। हाँ, तू रुक रहा, नती एक लोटा पानी आवत है ना। हाँ, जा, पानी लेके आवा तू। ठीक, हम जात हैं। हाँ, जा। अरे, हमारी माई रे, ई न रहे हम आलू खने, कौनो रड़ाई आए के हमरे पतोहू के भारी न। कभऊ जवाब सवाल नाई करत, कहत बा, "मर जा चाहे भाड़ में जा।" अरे हमरी ए बहिनी, हम का करी, हमरे एक्को समझे में ना, न रोवतै बनत बा, न हंसतै बनत है। मन कहत ले जाई कुल आलू जेतना हन, एक्को देई न, कुल बेच देई। अब बेच के हमहू चल जाई नैहरे, देखी का खानी राँड़ो के बिटिया। राँड़ो के बिटिया सौतिन के सीख सीख मनमानी होइ गनी। हे देखा कैसे तड़ातड़ बाजत बा। आय हो माई, हमें त कुछ समझे में ना आवत बा, घात बा हमरे लगत बा एकरे संगे। चलत है ना भाई, आलू उठाई और बेच दे, इन्ना रही तब नहीं बेटउआ झगड़ा लगा दे। और उहो फुकौना सुने वाला है ना, एक हमरे बुढ़वा, बुढ़वा तो खाली वो कमाई, हाय हाय वो पतोहू के, मतलब पतोहू के चक्कर में उहो पड़ा रहत है। हाँ, हमार कौनो नाव गिनती नहीं। बतावा, केतना बर्दाश्त करी, केतना बड़ा करेजा करी। बतावा, बेटउओ का सुनी, अदमियो का सुनी, पतोहियो का सुनी। अरे, कम से कम केहू तो लायक निसरत हमार तो मतलब कि भाई हम ओकरे दिमाग करी। हे भगवान हो भगवान, हम का करी, हमार दिमाग हो गया पागल। का सोची, दिमाग में कौनो कला लगाई कि पतोहिया जाने न। आ थोड़ के हमरे लगे एको पैसा ना है। और का बताई, सोची आलू 50 किलो बेच देई और चल जाई नैहरे, इन्हें खूब हेरवाई। कौनो बतइबे न करब, ना अदमिये के बताइब, ना बेटउए के, ना पतोहिए के बताइब, कौनो के ना। और चली जाब नैहरे और खूब हेरिहैं। लाओ पानी पीला। चला दा बहिनी, अरे खाए कोई ना हो का आज? हाँ, वो तो अरे हले हई हाथ मुँह तो धोइला, फिर चली खाना भर। अच्छा, हाथ गोड़ धोइ ले तब खाऊ। हाँ। चला ठीक बा, का का बनौले हो? सब्जी रोटी, चावल, चावल। चावल, सब्जी, रोटी? हाँ। अरे यार, तब अथुआ छिमिया ना रहो, निमनवा बनाओ, खड़ा छिमिया? नहीं, पीस के डाले हैं। पीस के बनाओ? हाँ। और तो कुछ ना हो, नान चुआए रहो अम्मा? नहीं, का पक तो पक के खाए थे। हम देखत रहे त पोवा आटा साथ ऐसे तो करत रही है। नहीं के, हाँ। हाँ, ट्रेन तो उहा खे आफत आई। चल, अच्छा चली। हाँ, चल। चल, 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 सार खाना हम आते हाथ गोड़ धोए, चल। हमार पतोहिया बड़ी कलाकार हिय हो, इतना कलाकार हिय ना कि मतलब कला में कुल पास हिय, कुल कला में पास हिय। खाली मतलब हमें सोचल ऐसे करब कि बुढ़िया मतलब हमें छोड़ दे, अपने दिमाग से निसारत हिय कि झगड़ा करे बदे मुँह कर कउआ। चल अब जो है जैसे बा भाई, भाई अकेले हैं, झेल लेही, ओकरे बाद दूसर की बियाहवा करब पतोहिया के ना, तब इन्हें कचरवाइब लाते लाते, ओकरे हो जा कुछ सिखाई पड़े कि नहीं कचरवाइब। ई जो नकनकहिया ना बहुत हरामी है, जैसे मतारी नकनकही वैसे बिटिया नकनकही। का रे बहिनी, हमार बिटिया इतना दलबादर थामल ना कि तू पलंगा पे झूल के खिएबू। अरे मोरे बहिनी, तमन ऐसन अघवा दे, सूखे पानी दिए दे, तो कहत बा मरता न बाटे। ए बहिनी, जान करो सुनत हुई, रुक रे, आवत है, रुक बाबरा, घास, जना चिल्लाला नहीं घास करे बदे, बतावा ना खाए ना पिए। दत्त रानी मोरे, तो हाँ उघई हऊ। अच्छा रुका ला, आवत है। एक लोटा खाते खाए देत ना हो, बस वो खाए चिल्लाते हो, चला घास कर। चला ठीक है, रुका ला, आवत है तनी। अरे बाप रे बाप। चार मिली आलू खन रही, तो इनके निकले और खाना था, तो दिमाग खराब हो जाता। तब कब के गइल हो खाना आने? भाई लेके आए ना, अरे लेके आई भाई। ला अम्मा, खाना खा ला। खाना खाए ला? हाँ। का रे, कैसे नहीं एक तरह खाना हा? का करे, मेरे को निकाल के ले आए, का करे? ए, माने कतो गिरा उरात ना रहलू का? नहीं के। का रे, अम्मा यार राखी लाग है, अम्मा माटी लाग। पकड़, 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 पकड़। पकड़, हम ना खाब। नहीं खाबू तो? ना, ना, हम खाब ना, फिर घास करा। हाँ। आ तोहने खाए के आराम से चैन से सुते। ठीक है, हम हमारा शांति खा ले थोड़ के। नहीं, कि चल। अरे जवन फुहर बा, तवा ई भात बनवले है, अम्मा करिखा लगावल है। अरे का त खाना दे, जहर हमें घोटक देती रे। ऊ कछुरिया निकालत रहे, कछुर लग गल होई, लग जा तू नकचुना महा फुहरा है। क्या हम जाती ना? हाँ, ऊपर पर जा तू। हम जाते हैं। घास करे। आ जावा फुकौनुआ जौन हो बताई। हाँ, मेहरी जौन चढ़ौले है ना, जात ला घास करा के खाबे न करब हम। जवन नकचुअनी पतोह एक्खे मिल गइल है ना, कि ये हमार जिंदगी उबियाए जात है। बतावा, भात बनौले से माँ करिखा रहल, नौले रहल। बतावा, एक खे हमार लड़का इतना मन के बढ़ी कइ देले है ना, चाहे जैसे नाक पोटा पाई, उ खाए ले, उ गिनाए ना सके, न ओके पूछे, जाए ला घास करे, आज हम खाबे न करब, आज जहाँ मिलने, आज पूछने, आज उन्हों के बताई बढ़िया से। अरे उनकर तो भर गेल होई, आ भर के गल होई कतौ घूमे, आ हम चली अकेले मगजमारी करे। नहीं पाले हरियर कुल मारे का। का माई, कहाँ जात हई? अच्छा बोला तो जी। का भा? अरे का भा? जवन नकचुअर मेहर लिया के धरे है, बतावा खाना बनले से कि जहर घोट के हमें दिले से? हाँ? ई बताओ खाना खाई कि नहीं? अरे का खाई? खाए गए तो झउआ दे, झउआ हमें दे। का करब ना, हम जात घास करे। झउआ तो हमें घास ना करे, चला पहले तैं खाना खा ले पहले। अरे का खाए भैया, ये झउआ निमक नौले है और भाते में करिखा पोत के लेके आइला। तैं चल पहले खाना खा ले, घास बाद में होए, तो पहले तैं खाना को, पहले तो दिन भर आलू खोदी है, तो पहले चल काम कर पहले। तब तू अइला ढोइ के लेके अइबा, जैसे तू से तहार मेहर है, तू जा, हम तोहर लोग हमार न सपरी भैया। ना, तू चला घरे, हम कहते ने, चला पहले। अरे का जाई, हमरे समझे ना आवत, बता। तू बिन नहीं मिश्रा तार पता नहीं। हम बता खेते में हम मरत ही अकेले। चला घरे, मैच खेले में आई, तो चल पहले खाना खो, हम जौन कही बात तोरे मैचे में का हजार कैला कमैला है मैचे में? कुछ कमाए ना तो ये खेले करे, चला खाना खा ले, तब बतावत। चला, अघवावत है खाली, चला खाना खा ला, खा।